भैया बहिनी के प्यार भरा नमस्कार। हाँ भैया, सबके दुनों हाथ जोड़ के, जाले हमार साथे पार्टनर हमार, सबके पैर छू के, जितना बड़ बुजुर्ग बाटा गोड़ छू गोड़ लागत ही, और छोटका सब भैयन खातिर आशीर्वाद कामना करत ही। आपन प्यार दुलार ऐसे ही खूब बनाए रही आप सब, ज्यादा से ज्यादा प्यार दुलार हम छोटे मोटे कलाकार खातिर बनाए रहा। दीपक जौनपुरिया यूट्यूब चैनल, बंधवा बाजार, पट्टी प्रतापगढ़ 62। आप सब जे घंटी न दबा है, वही सब्सक्राइब कर लिहा। लाइक कर देहा। लाइक, शेयर, ज्यादा से ज्यादा दो चार जने यार, अपने दोस्त यार जेके फोन करे के हम शेयर कर दे, कम से कम देख लेही, बता दिया कि हमरे दोस्त हैं, साथी हैं, अरे हम सब पढ़त रहे, जात रहे प्राइमरी में, तुम्हारे खेतन बैठत रहे, बता दिया यार भैया, खूब लाइक करे, कमेंट और जौन कुछ गलती हो बताया, और मिले खोए ने चला आया। हमारे सढ़ुआइन से चला आया। जय राम। बाय ओए हम जनबे नाय करे, सिर्फ दहिने जानी थे। बाय नाय। जय हो।